हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज हम गांव के विकास में ग्राम प्रधान के 5 साल के का योगदान रहा, ओके आकलन करे के लिए आए गए ही ग्राम सभा नसरतपुर में। तो हमरे साथे में है नसरतपुर के ग्राम प्रधान परशुराम वर्मा जी। तो सबसे पहले तो प्रधान जी, आपका राम राम। राम राम भैया। हम आज अपने चैनल के माध्यम से आपके 5 साल के काम काज के जायजा ले आए ही। सबसे पहले तो हम ई जाने चाहब कि आप 5 साल के प्रधानी में अपने विकास के लिए काव काव काम केहे यहाँ गाँव में? 700 मीटर खड़ंजा लाग है। 700 मीटर खड़ंजा। तो लगभग ई सात जगह से ज्यादा लगा भी हो। हाँ। अच्छा, एकरे अलावा आप स्वच्छता पे कितना काम किहे हैं? गाँव में साफ सफाई के लिए कुछ काम आप किहे हैं? हाँ, शौचालय बना है। जी, जी। और विद्यालय पे शौचालय। कूड़ादान बना है। यह समय गांव-गांव में इंटरलॉकिंग का चलन चला है, तो आप का ये अपने गांव में इंटरलॉकिंग सड़क के निर्माण कराए हैं? अगर कराए हैं तो कितना कराए हैं और कहाँ-कहाँ लगभग कराए हैं? चार इंटरलॉकिंग भवा भैया, लगभग 500 मीटर से ज्यादा है। कौने कौने पुरवा प कराए हैं? ये बेलहिया में, सूरतपुर। सूरतपुर और मिश्रपुर। नसरपुर। नसरपुर। अच्छा, नाली का भी निर्माण कुछ कराए हैं का? हाँ, शिव कुमार के घर से। शिव कुमार के घर से। तालाब तक भूमिगत नाली। तालाब तक भूमिगत नाली। आशा के घर से सोनू पांडे के घर। सोनू पांडे के घर तक भूमिगत नाली। भूमिगत नाली। अच्छा, और एकरे अलावा स्वच्छता के लिए, जैसे शौचालय वगैरह का भी निर्माण का आपके कार्यकाल में भवा? हाँ, शौचालय बेलहिया में प्राइमरी विद्यालय के पास हुआ है। नसरतपुर। नसरपुर में हुआ है। और बेलहिया में कूड़ादान भी बना है। अच्छा, ये कूड़ा निस्तारण केंद्र। हाँ। आवास जौन बा अपने कार्यकाल में कुछ जौन आवासहीन पात्र लोग हैं, उनका आप देवाइन कि ना देवाइन? हाँ भैया, पाँच आवास देवावा बा, राजेश नाई और प्रकाश और चंद्रपाल, राजकुमार। राजकुमार। तो आप अपने कार्यकाल में पाँच आवास। आवास वितरित कराइन। जी। अच्छा, तो प्रधान जी, ये तो होइ गया विकास, लेकिन गरीब कल्याण के लिए आप अपने कार्यकाल में काव किहे हा? का कुछ गरीबन के कल्याण के लिए भी कौनो योजना लाए के या कुछ भी गरीबन के कल्याण कर पाया हा? हाँ भैया, कम से कम 50 पेंशन, वृद्धावस्था और सब दिलाई गई। अच्छा, 50 लाभार्थियन का आपके द्वारा वृद्धावस्था, विकलांग या विधवा पेंशन में लाभ देवावा गया बा। जी। ठीक, अब एक सवाल और है हमार अंतिम में कि 5 साल के प्रधानी आपके सकुशल निपट गए, लेकिन आगे के भी प्रधानी के चुनाव आवे वाला बा, जी। तो यहमा आप का फिर से जनता के बीच में अउबा? हाँ भैया, आवे के प्रयास बा। तो अगर आप फिर से जनता के, आपके पास तो जितना काम बताइन, इतना काम लेके अउबा, लेकिन आगे वाले प्रधानी के कार्यकाल में अगर आप चुन के आवत है, फिर से प्रधान बनत है, तो आपके का का प्राथमिकता रहे? गांव में कौन कौन काम यस बा जौन करावे के कोशिश आपके द्वारा कीन जाए? जौन सामने आए भैया देखे में, उस काम कराई जाए। जी। जल निकासी। जल निकासी के द्वारा जितना रहे ओका सब कराई जाए। हाँ, साफ सफाई भैया जौन देखे में आए सब कराई जाए। तो बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी आपके, हमरे साथे जुड़े के लिए, हमरे चैनल के माध्यम से अपने 5 साल के कार्यकाल के आपके हिसाब किताब आप दिहिन, और हमार शुभकामना है कि अग्रिम पंचवर्षीय में भी आपका यह गांव के जनता मौका दे और जौने तरीके से यह पंचवर्षीय में आप काम किहे हैं, वही तरीके से आगे भी गांव के विकास के लिए काम करें। यही शुभकामना के साथ है, आपका बहुत बहुत धन्यवाद।